दिया, ओका कइ दिया, पैसा दइ दिया। हम अपने से भार भए ही, तू यही में और लइके कच्च करे हो। खाए बैठन, किंची बना इनकी पेट भर के खाए लेहे हुए बे, कचाही शुरू होइ गए। ये भौजी, कै रुपया तू हमरे गदारन के दे दू, हमका इका बताई दिया बस। जब हुआ था तब ये कहा तू, कै रुपया हमारे गदारन के हाथ दे दे है। कब्बो तो आए ना हमारे गदारे 1 रुपया तो आए ना जानते, ना हमारे गदारे 1 रुपया जाने, ना हम जानी 1 रुपया। कब्बो ना कि एक बीता धोती दे दिए और पैसा दे दे है, टूटी नहीं हो। बस जो सुन कठिन बाटी हो, तुमसे 1 रुपया ना निकले। हम ना दियत है, तो महतरिया तो दियत है। हम दी तो महतरिया दिए। इतनी बड़ी इज्जत है नैहरे में आए पर। ये भौजी, जब कहा थी कि हमारी अम्मा दिया थी, तो का करे हम दी? जैसे हमारी अम्मा खा थी, तू का करे खा थी? मैं बताई दिया था, ज्यादा ढेर बोली ना, नहीं तो जौन हुए ना हुए हुए। तो हमारे पेट देखा, खाना पीना की खा कि ना खा, कई बार खा थी। इसे तू अपने घरे लड़त होबू, बुढ़िया से लड़त होबू, बनावत ना होबू खाना पीना। जब देखत ही कि हमसे किंची किंची बात के तू लड़त है, अपने गदहरा खाना ना दे पावती है, ऐसे तू बुढ़िया से लड़त होबू। अरे हड्डी हड्डी दिखाती है तो है, गटई हड्डी दिखाती है, हाथों गोड़े हड्डी दिखाती है, खाना बनौती ना होबू, तो का खाबू, तो का मटाबू, ऐसे रह जाबू, ऐसे लड़ाई झगड़ा करबू, ऐसे कतरन कातर रहबू। ए भौजी, हमसे लड़त हो जितना लड़ लियो, लेकिन हमरे ससुरे के तार ना तूरी। हम वो खाना ना बनाई, तू हमका बना बना खवावत हो, हैं? ए भौजी, हमका जौन कुछ कहती है, कहती है, बर्दाश्त है, लेकिन हमरे ससुरे के बारे में कुछ कही ना, वो खाना तू ना बनावे जाते। अरे खाना दे दे तू अपने बेटौना के, आज जौन हमसे लड़त है, कुछ हो जाते, तोरे तो बेटौना खाना मांगत है। ए हड्डा, हाँ, आई हमसे लड़े। हम लड़े वड़े ना आए हैं भौजी तुमसे, हम तो सबका मार रहे हैं, ये चली आए देखे। अब अम्मा कहीं 2 दिन 4 दिन रुक जाए, तो हम का करी? अब हमका भौजी हड्डा हड्डा बनावा ना जानती है। खाई थी इतना, जब हमारे मासी ना चढ़ता, काम खाना ना बनाई खाई। कहीं आई है, तब हम खाना खात ही, हम अपने घर तीन चार दाई खाना खाई थी। खाना चुकी करा थे तो हम बने के खा ली भौजी। तू जान हमका उल्टा सीधा जौने पावते तौने खाती है। हाँ, वो अपने ससुराल में करत होबू। ये तो अपने गदारन के नान के खाना परस के दे दिया। ये लाग दे दिया तू, इनका परस के हम दी खाना। ए भौजी, का बात है, तू हमारे गदारन के सामान बतावती है? सामान है, हमारे गदारन लाग दे दी थी। वैसे तू करबे करत हो, अब अपने गदहरा तू कम से कम दिया सका तू। यहू तोरे बेटवा कलुआ हो, सहूर नाई ना, एको पैसा सहूर नाई सिखाव दिया। बड़ा हो जाए तो पता लागे तुहार। जैसे अपना है वैसे बेटवा के सहूर सिखाए दे है। ई नाई देखे कि खाती है, आधी माई खानवा लैली, नाही गए माई के बलाए लाए, चला माई, चला मामी तू अब दगाई दिया, हम खाना मांगे हमका नाई दी। माई वैसे बाटी, कुछ समझी, उ कही ना, ई ना कि निकाल के दे दी, आई हमसे लड़त है। हमारी लड़त है, हम इनके कहती है भौजी, तू तो बोलती है, तब हमारे गलती देबू तू। आज दिन भर बीत गया, खाना नसीब ना भवा कि दुई कवर खाना नसीब भा हुए, महतारी बेटवा के जाती। जब आवत ही तब ये कहानी, ये करदसना लगावत ही। ए भौजी, हम अउबे न करबे। हुआं से सोची थी कि जाते ही पहले नैहरे, हंसी खुशी सब ही रहबे। अब यहाँ आए पे वह कष्ट हुआ थे, हम अउबे न करबे। हे कलुआ, चलाओ चली घर बेटवा, अब यहाँ आवा ना जाए। मामा खिया भुलाए जावा आवे का। यहाँ आप के मुँह थूथू सोझे नहीं रहते। यहाँ अब ना आवा जाए बेटवा, चला घरे। चलो देखा नानी कहाँ बाटी, मिल लिया चले। गई हड्डा हा, गई अब्बे महतारी देखा एक से एक कैसी लगाई है। चुमलई तो हइये है, अब्बे बूढ़े से बताई है, बिना बूढ़े से बताए इनके रहाइसे न होए, खानवा ही ना हजम होए। जब अपने ससुरे के सारी बात बुढ़िया के और नंदुआई के, अपने देवरानी जेठानी के और आरी बगल के सारी बात बूढ़े से बतावत ही, तो लड़ाई करे ही, एका न बताई है ये, का होई ना सकत ये बतावे ना। हाँ, बिटिया में जवन की चाहिन भाई, एका खाए कौन फायदा है का चाहिन कह के? ए खा पियब सब व्यर्थ है, व्यर्थ। ले चली आई ललका, तब बस घर आवत ही तुम्हें सुनाई ना पड़ता है, ये घर में बाटे। नहीं देखना जीजी, हम खेते चली गए रहन धनिया के पाती लावे, सोचन जाई धनिया के पतिया लई आई, तो आई मांजी धोई। अच्छा भवा कि परगट हो गई तो चली आई, नहीं तो पता लागत कि धनिया खेतवा में रह गई, घरे नहीं पहुँची। हाँ, हाँ, दक्षिणा जीजी, ये काहे तू बोलती है? गुस्सा लगवा देंगे तो ऐसे बोले है ये। तो ये नंदिया आई हैं, जैसे खाए बैठे वैसे वह आई, उनका निकाल के देहन ले गई खाई। दुइये तीन तौर ना खाए रहे, ऐसे उनके बेटा में कलुआ आई। वो आवा, वो कहता है, ज्यादा निकाल दिया। अब इतनी रीस हमरे लाग कि गोड़वा से उठा, मुड़वा से बुतान, मारे गुस्सा के मारे कहेन जा अपने महतरिया के बुलाए लाओ, निकाल के दिए, अपन खाई लिए। अब ललका गई कलुआ अपने महतरिया के बुलाए लाए पूरे, वो खाना निकाले के टाइम आई, हमसे लड़ी गई। ई नाई कि अपने बेटा के भुखान है, खाना पीना दिए, खाए पिए, हम खात रहे, हमका खाए दिए। आई तुरंत लड़ाई लागे, कहती हमरे गदहरो किंची खाना ना दे सकती। ऐसे नंदिया भैया है, जहाँ झगड़ा न हुअत रहे, हुआँ लड़ाई करवाए रही है। वैसे अपना है, वैसे महतारी वो है। आ गई दखिना जीजी, नंदिया देखात ना गई चुमला, वही अपने महतारी लगे गई है, और कहाँ गई? अबे दखिना जीजी लड़ाई हुए, ना बोले हो तू, दे दे हो तू खाना, बोला ना दे बूढ़ा टूढ़ा का, बोला ना दे बूढ़ा का, बूढ़ा के डर पारी है कि नंदिया के डर पारी है? इतना दिन से बिताए लावत है, डरात होते तब तक छोड़ छाड़ के चली गई होता। हाँ, सब करिए, फिर चुमली करिए, अब बूढ़ा चार बात हमन के देवबो करी। बोला ना ते सब भाई, वही नाजायज फायदा उठावा। ना बोला तो नीक ही है, बोला तो खराब हो जाई थे। बताओ बहनी भैया रे, तोरे घरे ये हाल ये है, तीन तीन ठी हमारे पतुआ है, एक ठी तो मोटकी भतार काटी चली गए है नैहरे, और दूसरी बाटी दोपहर हो गया, वहीं गोरू को पानी ना पियाए हैं, ई ना कि सरिया से निकाल के बहिरे बांध दे। जैसे तोरे ठंडी लागत है, वैसे उन्हों सब के ठंडी लागत है, गोरुआ बछरू के। सरिया में गोबर और मूत वैसे काछ के बगल कइ दे हैं, वहीं सब ऐसे परा है। मूते के मारा पानी ना पियौती भतार काटा हरे गोरू के को। ऐसे देखी हमका, वैसे वाय वाय करे लागे। आखिर भैया बहनी अरे दुआरवा पे बांधे ही, तो उनका कोयर भूसा पानी पियाओ, तो चाहबे करी इतना करे का। नहीं गोरू बछरू राखे कौन फायदा है, गोरू रखबे न करे। तो हमका देखते ही बोले लागी, अब चलते ही उनका भर के ले चली पानी पियाई, तो फिर नहाए धोए के खाना पीना खाई। हे अम्मा। का है बच्ची? का करे हियाँ दौरी आई? हम पनिया पियाई के आवत रहे ने। वहीं घर ही रही हुआ तू। का घरा रही अम्मा? हम तोरे घरे रहब ना। हम जाते ही अपने घरे। मनई जौन कहावतिया कहत सही आटे। अपने घरे के रानी और नैहरे के नौकरानी। अम्मा भौजी हमका उल्टा सीधा जौने पावती हैं कहती हैं। हमका कहती हैं कि दू दू ठी गदहरा पैदा कर दे हैं और इनका खवाए ना पावती हैं, पहिराए ना पावती हैं, आज नैहरे में बैठी हैं। अम्मा का हमार अधिकार ना है नैहरे में रहे का कि 2 दिन 4 दिन हम रुक जाई? बियाह कइके एकदम से पठाई दे या संतोष कइ ले कि हम नैहरे में 2 दिन 4 दिन की ताई ना आए। तू ही बताई दी अम्मा। जब से आई हम भौजी के देखत है, लेकिन कुछ ना बोलत है, कहत है कि हमें 2 दिन 4 दिन रहे का है, हम कुछ बोलब ना, लड़ाई झगड़ा का फालतू में करी, लेकिन आज बिना बोले रहाई से ना। बियाह गौन ना भरा, तब ऐसे करत रही ही, खाना बनाई ले, लुकवाई ले, सब जनी अपने अपने कमरे में लेके हली जाए। बियाह गौन हो जाए, यहाँ से चली गई है, 2 दिन की ताई आई है, तब उनकी आटी की यही। हाँ भौजी यही कहती है, तू चली जा अपने घर। वह के भगावत है बिटिया, जे दिन मन कहे तै दिन तू रहा। चलो देखी तो कौन जानी यही, देखी तो उनके महतारी कितना दूध पियाई के पठाए बाटी, कितनी बरुअर होई गई बाटी। अबे तो बपवे महतारिया है, दियत लियत है, आनत पठावत है, तो उनके काहे के फाटती है? न कुछ दियत है, न कुछ करत है, सब लाए लाए हम धरत है, काहे के दियत के जरत ही? 2 दिन 4 दिन की तो हमार बिटिया आवे, तो हमार बिटिया शांति से रही न पावे, उनके भतार काटा भर के मार। अरे अम्मा, हम कुछ माने कुछ भौजी कहबो नाय भैनी, हम नसहीन हमसे लड़ी। ये माँ बेटौना कलुआ अम्मा गवा खाली खाना मांगे, खात रही, ई नाय कि वही कटोरा टठिया धरा रही, नाय कहीं कि लाओ दे दी। कहती हैं जा अपने महतारी का पठाई दिया, आवे निकाल के लई जाए। तो हम गए अम्मा, टठिया में परस के अपना खाए जुटी रही, ढेर के भात ले रही, दाल ले रही, तीन चार ठी रोटी ले रही, और अपना खाए जुटी रही अम्मा, नाय देही हमारे बेटवा के। डांट के भगाए दिही अम्मा। हमका कहती है अम्मा कि खाना बनावे के डरात हूँ, तबे तोरे हड्डी न हड्डी बाटे, अपने घरे खाना बनौतू ना है। अच्छा अम्मा, तू ही बता दिया, हम अपने घरे खाना ना बनाई तो ये हमका बना खवावत ही, ये हमका बना खाना दिया थे, हम बिना बनाए खाए दिया था, बनाई तो ना तो मन न जाए अम्मा। इतना बड़ा बड़ा माँ गदारा है गए, ये बना खवा, दूसर के आवत बना खवा, गाँव वाले आवत है। हम रहब ना अम्मा, हम चली जाब, हम चली जाब, हम रहब ना। हमारे इतने इतने भौजी अरे बेइज्जती करती हैं, बियाह गौन होइगा, तब एक पैसा की इज्जत ना करती हैं, हम तोरे घरे रहब ना। मोटकी चली गई है नैहरवा, वह मुँह तेज है, और दू जनी हमारे सामने बोलबे ना करी, कौन भौजी है तुझसे लड़ गई। नहीं पिया अम्मा, जौन जुल्फिया निकाले रहा थी, जुल्फी निकाले रही, सोचा थी कि हम बहुत नीक लागी थे। हमें तो एको पैसा के नीक ना लगती अम्मा, जैसे सुरसा के डाइन लागत ही, डाइन। बोली सुन लिया तो जैसे कटहिए कुकुरिया हुआ थी, धई के खौखिया के दौरा थी, गोड़वा पकड़ा थी, वैसे लागत ही अम्मा। तोरा विश्वास हुआ अम्मा, तो कलुआ बाटे, कलुआ से पूछ लिया। हे बच्ची, और लकड़िया बीन के धरे ही, ले चल तू। ये देखन बच्ची झूर बटोर के धरे ही। ले चल तू, सबेरवा होइया तत्ता बारे का। आज घरे कुछ है ना कि गोड़ हाथ धोआ, तो बैठ जा किंची बार के सिया के लिए। अरे ऐसे सबेरे से उठ के घूमा करत, हाथ गोड़ एकदम पाला करे रहा। ए बच्ची, तो जो नको बेटौना है, हमारे लगा पहुड़ा रहा, ओकर गोड़वा एकदम सन्न होइ गया, जैसे कांदाई, कांदाई। हे बच्ची, लकड़िया ले चला, संझा तत्ता बारा जाए। कलिया मुरारी के गंजी खुआ दी गई बिटिया, 5 किलो खरीद के लाई यही। तत्ता बारबू वही अगिया में छोड़ दे। फिर बिटिया आई है, दो चार दिन गे के धारा में नाती पोता गंजी और सब कुछ खाए पी तो लिए। ए दू जने के ताई काल मुरारी के गंजी खोदी जात रहे, गएन हुआँ खेते से खरीद के लेके आए हैं। 50 रुपया किलो दियत रहे, बहुत कहेन तो 45 रुपया में दिहिन बिटिया। ले लिया ऐसे कहूँ ना, चला बच्ची, तू का जानी का सोचे विचारे लागत हो। हटिया बहनी भैया हरे, हमारे अम्मा का, या ना अब वही पतोहन की ताई मर जाती। तना तना भौजी लड़ी, अपने अम्मा से बताओ तो हमारे अम्मा कुछ बोलती नहीं। हे अम्मा, तोरे गंजी में लागा आग, हम जाता ही अपने घरे, हम इतनी इतनी बेइज्जती करे के बाद हम रुका बना एको घंटा तोरे घरे। ए बिटिया, तू गुस्सा ना, चलता ही मन का देखा घरे चलता ही। एक भतार काटी हमारे बिटिया कुछ कहे, के बाप दई जाता है, कि इनके भाई दई जाता है, कि इनके बहन बांधुए दई दिया है, के दई दिया है। दक्षिणा जीजी, पाथ लियो कंडिया? हाँ, ललका पाथी डाइन, पानिया ना लाई, हाथ हाथ धोए ली तो चली। ये तो ना लाइन दक्षिणा जीजी, चला मुरारी नलका अब धोए लिया जाए हथवा। गोबरा सान के घरे से लाई रहन, कहन के हुआँ ढोए ढोए पानी लई जाए, लाए ही सान ली तो लई जाए खुरई। एक टाइम पनिया ना लइके आए, हमरे यादे ना रहा कि ले चली हथवा हथवा धोवे के टाइम होई जाए। हे जीजी, इतना लगाए देन, इतना बचाए, हम कौन उठिया माँ फिर लगाए दिए। चला अब हमरे बहुत जोर भूख लाग गए हैं। चलते ही घरे गरम गरम भात चुराऊ, धनिया, नून, मिर्चा, लहसुन पीस के बढ़िया चटनी भात खाबे। आजकल ये धनिया होई जात है, चटनिया भात बहुत सुंदर लागत है खाए में। ए जीजी, अपने नंदियऊ नाय सोचती, अपने सबका कि एनहु सबई खाए पहिरे, बस अपने मिजाजे में रहत ही, अपने सबका सोचत ही कि वैसे बनी रहे, पहिरे ओढ़े ना कुछ। तब जौन चीज देखत ही, कहिए, "ए भौजी, का हम लेहे जाई?" हाँ ललकी, तू सही कहिस। आई है भतार काटो पटीदारिन भया है। ए दक्षिणा जीजी, पिछवा देखा, पिछवा। ललकी, पिछवा देखी। हाँ, बूढ़ा आवत ही है, बूढ़ा। ये का करे बूढ़ा आई है? कबो यहाँ उबे ना करती, ये का करे आई है? गोबर पाथे खुआ तो अपने दुई जनी आवा जात है। बूढ़ा का करे ही आई है? कंडी ले जाए तो उबे ना करती। पिछवा देखो, देखी ललका जीजी अपने नंदिया के पहुँचता ही आग लगाई। तबे तो कही थी कि चुमलहिन या चुमलहिन, ये अपन नंदियो खुरपा के कटावे लायक ही है। एकरे दुई बात हजम नाय हुआ तय। अब सास पतुआ में लड़ाई लड़ाई। ललका तुमसे बतावे भुलाई गए। नंदिया बेटौना कलुआ जौन बा करेठवा, उ मांगिस खाना, हम खात रहे ना, देहन नाय। वही की ताई हमहू इनसे दुनू जने बोलौनी भई, उहे आए बताए यह बुढ़िया, बुढ़िया आवत यह है। का कब्बे से हम सोचत ही कि मिस कॉल गा है भाई, फोन काहे के ना आवा, अबहीं के आवा, तनी दिया री लागी गा। ललका डरायु ना। ए देखी ना भतार काटो, काहे घर में खैसा मचाए हा तू? हैं? तोरे हमरे बिटिया के देखे पानी परी जात है। हैं? 2 दिन 4 दिन की ताई आई है, तो हमार बिटिया 2 दिन 4 दिन आराम से रह ना सकता है। हे बूढ़ा टूढ़ा, का तोरे बिटिया के हम कह देन? हमार नतिया किंची खाना मांगी सी, तू खाना ना दे पायू। अब बोले तो टठिया पे खा लियो, भर लियो। अब का दे देती तू कट जाती हो। ए बूढ़ा, कुछ करती ना तो अपने बेटा को खाना ना दे सकती। का करे माय बिटिया, अपने घरे करे, हियाँ आवे यहू करे। अरे तू तो सजनी सोचबे करत हू कि हमार बिटिया आवे तो चौका बर्तन सब गोबर पानी सब करे, तू सजनी के बने बने खवावे। हे बूढ़ा, हम लूली लंगड़ी और कटी किरान नाय न, हमरे भगवान हाथ गोड़ दे, हम बने खाई लेबे, लेकिन ये अपने गेदहरा खाना दे दिया करे। कुछ करत रही तो दौरी जाई खाना दिए, हम खात रहन खाना छोड़ के इनका जाई खाना दिए। का कहत रही कि आवत ही, यही खात ही, तू ये खवावती है कि तोरे भाई बाप लावत है, दे जाता तोरे नैहरा भर भर बोरिया बोरिया आवत है। अबहीं तो हम, हमार परानी, हमार बेटवा खुदे कमात है। जौने दिन खवाई, वही दिन ताना उत्तर जौन मन कहे मारियो। जब तक हमरे जांगर है, तब तक हम कह के खवावत है, तब तक कुछ बोलियो ना। जे दिन हमार बिटिया रहे, बढ़िया से रहे, करे न कुछ। हाँ, लाए, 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 खवाबो है ये, मनसेधुए माँ पैसवा दियत है, खरीद खरीद खवउबू है, साड़ी धोती खरीदत है, और गहना गुरिया खरीद खरीद दियत है, पहिर पहिर एक गाँव वाले बेटहनन के देखावे। खाली कहीं जितना बेटहना जात है, बिना ये घरे के लखे जाते ना। पहिरे ओढ़े रहिए, नीक लगिहे तबे तो इनका सब लखिए। घुमावा, घरे घरे घुमावा, घरे घरे पठाई दिया करा, जाए बैठे, देखे सब ही इनका। इनकी ताई पेटी खरीद के लाई है, हमरे मनसेधुन के कमाई के पैसा काटे। पेटी में जौन नवा नवा साल और स्वेटर और जूता खरीदे है और साड़ी धरे है ना, ओका हम लइ जा कहियो इधर हम बहाई दिए। अरे मनसेधु के कमाई आटे, हमार बेटवा नहाटे, हम ना सियन पालन, तू इन सिए पाल के नैहरवा से लइके आई हूँ। तोरे सब कुछ होइगा, तोरे मनसेधु कमाई होइगा, तोरे मनसेधु घर दुआर होइगा, हमरे बिटिया कुछ ना भवा। अरे अपने मनसेधु कमाई सिर जाई काहे तू है? तो कह दिया बनवा दिया घर दुआर। बनवा दिया घर दुआर, अलग रहा। तीन जनी है, तीनों जनी अलग रहा। केहू को ना कहा अपने साथे रहेगा। तीनों जनी अगुवाई दिया थी हमको। ये बूढ़ा, हम ना रहबा अलग। का घर में मनसेधुआ पैसा ना दे है? हम रहब ना, चाहे जवन करबू। दाए 50,000 दे, एक दाए 50,000 दे। हम जानित ना, चाहे जवन करबू महतारी बिटिया, अलग ना रहबे, यही घरे में रहबे, लड़ के रहबे। हमारा वह है। हमारा बिटिया रहे, हमारा बिटिया रहे, जाए ना। जय दिन मन कहे, तय दिन रहे, बियाह गौन कह दे, का बेच ले, वो बन करे नहीं हरे। वक्त ना उनका कि आवे ना नहीं हरे, लेकिन मनई खाना रहे। देव मने सोची कि बूढ़ा के डराए जाई हैं, इनका भर दही, अब आई हैं हमसे लड़त ही हैं, हम डरा बरा बना, हम लड़के रहब। देखा था बहिनी भैया हरे, हमार दखिनहा एकदम गाय रही, गाय सीधी साधी। बूढ़ा बोलत रही, बरबरात रही, जवाब ना दियत रही, लेकिन आज दखिनहा टक्कर बूढ़ा के लइ लिही। भैया बहिनी हरे, ई वीडियो मनोरंजन के लिए। और भैया बहिनी हरे, अगर हमार वीडियो पसंद आवत हुए तो वीडियो का कमेंट, लाइक, शेयर जरूर करें भैया बहिनी हरे। और भैया बहिनी दादा हरे, हमारे चैनल JNS अवधी कार्टून कॉमेडी का सब्सक्राइब करे न भुलाया, सपोर्ट करे भैया दादा हरे। और बहिनी हरे का तो भुलाई न गयन, बहिनी हरे तू देखत हुए, तू का अच्छा लागत हुए, तू सब्सक्राइब कैलू। बहिनी भैया दादा हरे, देखे के ताईं धन्यवाद और राम राम।